आप सब नमस्ते, और सब ठीक ठाक है ना? एक नकलची सास के चलते कहानी सुनावे, आपका सुन लें। ये पतोहू के बहुत ज्यादा नकल, जौन पतोहियो करत ही, वो ससुइयो करत ही, सारा चीज उन्हीं के करत ही, नकल जो पतोहियो के उतारत ही। एक दाँव से पतोहियो इतनी तेज रहा, ससुइयो बहुत ज्यादा तेज रहा, अपने आगे केहू के सेंटत नहीं रही। जे केहू अगर डपटिन के बोले, डांट के बोले, अब सारा दिन खोल लें, टीवी चलाए के देखें, वहीं मस्त रहे, सीरियल देखें, टीवी तो आओ हम देखें भाई, सीरियल के बहुत शौकीन रहें। बहुत ज्यादा पतोहियो के फेल करे रहे, वो ससुइयो देखत रहे। तो एक दिन सब उनके पतोहियो के नैहर में भाई, लड़का भाई के शादी पड़ गई भाई के, तो उनका शॉपिंग करे जाए के रहा, सामान लेके जा, मार्केट जाए के रहा करे। तब वो जानत यहाँ करे जाए के बजाए के कुर्सी लगाए के बाहर बैठ गई। अब सब भाई पतोहियो सब काम से छुट्टी पाई, छुट्टी पाई कि अपन शॉपिंग करे निकल गई, भाई के शादी रही, जाई सामान खरीद लाई। जैसे बाहर निकरी, तैसे ससुइयो बाहर बैठी यहाँ कुर्सी लगाए। कहीं, "कहाँ चल परी, कहाँ स्मार्ट बन के चल परी, तैयार होई के कहाँ के चल परी सवारी?" कह दिया, "अच्छा नहीं लगता सासू, तुम टोक दिया, टोक दिहु, इतनी गलती को टोक दिहु, अच्छा नहीं करती, तुम्हारा सहूर अच्छा नहीं लागत हमका।" कहीं, "क्या है बहू, का है टोक दिया तो का हो, गलत नहीं किए न? एक आखर हमसे तो पूछ ले तू, हमसे तो बताए दे तू, इसे जहाँ मर्जी तू चल दे तू, एक आखर हमसे नहीं बताओ तू।" कहीं, "का तोसे बताई, बताई तोसे?" कहीं, "बम्बई नहीं जात, हम जाते बाजार सामान खरीदे, मेरे भाई के शादी परी है, वही में हम सामान खरीदे, कपड़ा जाते खरीदे।" कहीं, "का कुछ कहते, ये तो कहते हमसे सलाह ले ले, अगर कम से कम हमहू तो साथे ले आए चला करा, हमहू चलबे साथे, हम तोहार सास होई, हमसे सलाह ले ले करा तो जावा करा।" कहीं, "का तोहार सलाह ले ली, बैठे बैठे तो घुटना बेकार कइके धइ दे यहाँ, 1 घंटा का काम 4 घंटा तोरे साथे लगाई, तोरे साथे के जाए, इतना हमारे बस का नहीं, तोरे घंटा 4 घंटा लगाओ ना, बताओ, हमार जे अकेले हम जाब, ऐसे तोरे तो लेके न जाब।" इतना कहीं भाई, तो ससुर खराब तो लाग, लेकिन कहीं, "ठीक है, जा तो वहाँ एक साड़ी हमरो बरे खरीदे आऊ, हमरो बरे लेत आऊ।" कहीं, "ठीक है, जो पसंद आए तो खरीद लेते हो, मिल जाए तो खरीद लेते हो।" इतना कह के भाई चली गई। गई सामान खरीदी, अपने बरे लाल साड़ी खरीदी, उनके बरे सिंपल साड़ी खरीद के लेके आई भाई। आई ससुइयो को दिही साड़ी, अपना लाल साड़ी, उनके सिंपल। देख ली कि उनके साड़ी तो लाल ही है, हमका सफेद लेके आया है, सिंपल साड़ी। तब देख के तो कहती हैं, "कौनो बात नहीं ना, हम अपने पसंद के जाते मार्केट, अपने पसंद के शादी कइ के लेके आउबे साड़ी, साड़ी हम अपने पसंद के लेके आउब, कैसे हमहू को शादी में जाए के है, ये बन ठन के जाइए, वही लगे हम सिंपल जाबे, हम जात अपने मन का खरीदब।" भाई चली गई, खूब चटक चटक साड़ी खरीद के लेके आई लाल रंग के, लाल रंग के साड़ी पहन लेके आई। तो भाई तैयार भई, तैयार होई के लाल साड़ी पतोहियो पहरी, लाले साड़ी वो पहरी, खूब चटक मटक। जैसे पहन के निकरी बाहर, तो उनका आरी बगल सब हंसी उड़ाए लिहिस। "वो अच्छा, बहुत अच्छा जमतिया हा, सफेद बाल, लाल साड़ी, बहुत अच्छी लागू।" इतना किलकारी मार उनका सब हंसाई कैली भाई, जहाँ जहाँ तहाँ से सब इसे हंसे करे लागे। फिर कुछ दूर गई, फिर ही तरह सब कही, "सफेद बाल, लाल साड़ी, गजब जमती है, गजब जोड़ी अच्छी लागती है।" पतोहियो बहुत खराब लागे कि हमारी तो बेइज्जती हो जाती है, हमारी बड़ी बेइज्जती होती है। इतना कह के भाई पतोहियो फिर चली आई, घरे लौटी आई। घरे लौटी आई तो उनके पतोहियो के टेलर एक गराउन लेके आ रहा है भाई। तो उनके बरे टेलर गराउन लेके आ रहा है, उनके बरे टेलर एक ठे गाउन लेके आ रहा है भाई। ओमे खूब हीरा मोती जड़ा रहा है, सितारा उतारा खूब जड़ा रहा है। रहा तो ओके उहे नाम, लेकिन वो टेस्ट खूब फिटिंग के सियाए रहा है। जितना फिटिंग के सियाए रहा है, तो ससुइयो देखत रहा है कि ई तरह हमहू लेबे भाई, देखी ओका। वो पहिर के कहीं पतोहियो धीरे चलती हैं, कहीं तेज चलती हैं, कहीं बैठत हैं। अब उनके सारी नकल उतार ली, देख ली, देख के चली गई दुकान पे भाई। वही तरह के अपनो खरीद के लेके आई, लेके आई, आई के भाई कमर में पहिरी, पहिर ते लिही, टाइट होइ गए उनके, नीचे तक अउबे न करे, और ओका कैसो पहिन ली, लेकिन ओका उठ न पावे पहिर के। तो कहती, "अरे बहू, बहू आ, बहू आ, हमका बचाओ, उठाओ, हमका उठाओ।" तो आई देखी गई, "माँ जी, तू तो गजब कर दू, इतना नकल करे हो, तू हमारे अपनी उम्र देखा, अपन उम्र के हिसाब से देखा, कितनी हमारी उम्र यह है, हम इनकी कितनी उम्र है, हमारी सारी नकल उतारत यह तू, कैसे सासू हो तू? अरे हमका उठाओ, जल्दी उठाओ, हमका मार्केट करे जाए का है, हमका मार्केट बाजार घूमे जाए का है, हमका शॉपिंग करे जाए का, हमका उठाओ के खड़ी तो करा।" तो भाई ससुइयो खूब पतोहियो हंसत यहाँ, हंस के उनका उठाई, उठाए के खड़ी करी, खड़ी करी तो फिर थोड़े दिन, दूसरे दिन भाई पतोहियो ऊँची एड़ी के चप्पल, खूब ऊँची एड़ी के मंगाई पहिर के, ओकर चलत यहाँ बाहर, चलत यहाँ इधर, चलत यहाँ उधर, अपने चालो फैशन में चलत यहाँ, जात यहाँ। उहे फैशन हो देखत यहाँ, कैसे ऐसे चलत यहाँ, आँख निकाल निकाल रखत यहाँ कि यही तरह फैशन हमहू करबे, यही तरह हमहू चलबे। भाई मंगाई सैंडल, गई सैंडल खरीद के ले आई, वही तरह सैंडल जैसे पहिनी, पहिर के एक परक चली तैसे भक दे गिर गई। गिर गई, कही, "अरे टूट गए, कमर टूट गए, बचाओ, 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 बचाओ।" तो पतोहियो भाई दौड़ी दौड़ी आई, कही, "का भा अम्मा, ई का किहू, ई कौन तू करम कइ दिहू, ई का किहू, सारी हड्डी पसली तो तोड़ के धइ दिहू। पता नहीं कितना टाँका तोहरे लागे, कितनी हड्डी तोड़ डाहे, कितना टाँका लागे, गिनते नहीं न टाँका कितना लाग जाए।" अरे कही, "बचाओ, बचाओ, बचाओ, डॉक्टर बोलाओ, हमार बचाओ, अब ऐसी नकल तो कबो न करब, तोहार वाली नकल कबो न करब, कबो न करब, हमको पहले बचाओ, डॉक्टर बोलावा, हम पहले ठीक होइ जाए, हम ऐसे नकल अब जिंदगी में कबो न करबै। अब जौन कइ दिन कइ दिन, लेकिन अब आज से पतोहू वाला नकल हम कबो न करबै।" कही फिर डॉक्टर बोलाई, डॉक्टर भाई ठीक होइ गई, नकल उतारी। सास पतोह के यही तरह किहानी, जैसे ससुइयो पतोहियो के साथे करी, पूरी शकल पतोहियो के उतार ली, उतार के यही तरह भोगे लागी।